ए नउवा घसिटवा। हाँ बाबू साहब, का बात है? चलत चलत हालत खराब होइ गय, प्यास बहुत तेज लाग है घसीटे। हाँ नाऊ ठाकुर, प्यास तो हमरो बहुत तेज लाग है भाई। पंडित जी, अब यहाँ बियाबान मा और जौन है, यहाँ कुल खेते बारी देखात बा, अब यहाँ कहाँ जौन है पानी मिल जाई, ना कोनो बोरिंगिये चलत बा कि चलो पी लीन जाए। तब प्यास कैसे बुझाए घसीटे? अब यह तो यक्के जुगाड़ देखात बा, यह साजन के गन्ना कुल लाग है, इम चलो दुइ दुइ गन्ना चुही, ओकरे बाद फिर आगे देखा जाई, तब कुछ तिहा हुई जरा का। नउवा ठीक है कहात है बाबू साहब, चलो चुहि लीन जाए दुइ दुइ गन्ना। लेकिन एक बात बाय बाबू साहब, सजनवा कहत गन्नवे कत्ती उन्हें कल्लू कहिया बहुत मारिस रहा। चलो चुही दुइ दुइ गन्ना, और सजनवा बजनवा केउ ना अइहैं वइहैं, और चुही के चलो भर्रा चली, निकर चली। अब अगर सजनवा आइ गए तब? तब तीनों जने मिलि के और लीन जाई मारी, ओकरे बाद जौन होई तौन देखा जाई। ठीक है, तब चलो, चलो। चलो आओ सब। चलो दुइ दुइ गन्ना चुहि लीन गए, कुछ तिहा होइ गए अब। अरे बाप, सजनवा आइ गए। गन्नवा हमार मारो बिलवाइ दियो तोहे सब कुल, गेड़े गेड़ देखात बाय, हाँ? कुल गन्नवा तोहे सब चुहि डारियो, बताओ। अरे साजन भाई, दुइ दुइ गन्ना चुहा गा है और ज्यादा नुकसान नाई भय तोहार, दुइये दुइ गन्ना चुहा गा है। अरे बाबू साहब, आप चुहि लिहो, कौनो बात ना है, जमींदार हो, और पंडितो जी चुहि लिहिन, कौनो बात ना है, पुरोहित हुए, लेकिन ई नउवा सार काहे जौन है, तूर लेस जौन है। लियो सरऊ, दुई झापड़ लियो। अरे बाप रे, मार डारी सजनवा। चलो ठीक बा, हमें इनका कुछ कहते नाई है, मारे दियो सारे। हाँ, सही है कहत हो बाबू साहब। ई बताओ बाबू साहब, तोहरे 50 बीघा के पलटवे है और पंडित जी तूर लिहिन, पुरोहित रहे, तू काहे तूरो? तुहूँ लियो दुई ठुर। अरे बाप रे, मार डारी सजनवा, अरे बाप रे। ई बताओ पंडित जी, तुहें गन्नवा तूरत तिनको डर नाई लाग, हाँ? और तू कहूँ दूध के धुला हुओ, तुहूँ लियो दुई झापड़। अरे बाप रे, सजनवा मार डारी। बताओ भइया, कितना मेहनत से जौन है गन्ना पैदा होत है, कितना बिया बाल और कितना सिंचाई कइके जौन है यह कैड़े लायक पहुँचाए पान है, और ये सार लोग जौन है इसे दुइ दुइ गन्ना चुइ चुइ हमार कुल खेतवे खतम कइ दिहे। एक तो ये सारे साँड़ जौन है, मार तबाह किहा है, बड़ैला अलग चुहे लियत है, और ये ससुर लोग मनई होई के जौन है, बताओ हमार जौन है गन्नवा चुहे में बाज गई। तब मारे नाई कुल का? कौन कौन रहे दहिजरा जागे? घसिटवा रहा, और बाबू साहब रहे, पंडित जी रहे, ये तीन जने रहे, और जौन है गन्नवा कुल चुहे लियत रहे। वो ठकुराइन मिले तब बताई, रोज जौन है बड़कइये मारत ही कि हमरे 50 बीघा पलटवा है, 100 बीघा पलटवा है, तब हमरे महिया का करे गइन जौन है तूरे लागे गन्ना। दुइ दुइ झापड़ दइ दिहन सबका, और तीन मिला रहे, हम कहन कि अकेले हन, और जौन है कहूँ कुल गोलियाई गए तो मरिहैं, हमहीं कहिया गिराई दिहैं, लेकिन बड़ा अकिल लगाए के, और एक एक जने का, और दुइ दुइ झापड़ कस दिहन है, अब नाई जइहैं किनारे। चलो हाथ मुँह धोइ लियो और चले एक बार भंडारा खाए, आई साहेब आए। चलो ठीक, ठीक है।